अरे सुनो, सही बता। सुनो काका, बताई थे। एक ठो मोबाइल इन्हें दिहन, कह दो हमार मोबाइल दे दे, आज से हमार इनके संबंध खतम है। आए बच्चा, मोबाइल लिहू है इसे? हाँ, दिया रे जबरदस्ती। जबरदस्ती दिहन ना। लियो अपन मोबाइल लियो। बताओ, कब्बो जिंदगी में नाहीं सोचन रहा कि यहू दिन देखे के परी, बुढ़ौती में यहाँ चली हम नादा सानी कोयर करी। एक जने है ससुरऊ, उन्हें परदेसवे से नाहीं छुट्टी मिलत है। बताओ, खेती काम मूड़े पाई गए, गोहूँ काटे लायक होई गए। एक जनी चौधराइन हमरे ही, उन्हें नैहरवे से नाहीं फुर्सत है भैया, आपन दुख कैसे कही? का हो काका, बहुत बौड़ियान हो ऐसा ही। खदेरू बच्चा, बहुत मूड खराब है। का होई गए काका? अभी पूछो कि का नाई भवा हो? का नाई भवा? का नाई भवा ई बताओ भैया, खेती काम मूड़े पाई गा? हाँ, मूड़े पाई गा, खेतवा मुड़वा पे यहाँ लेके ढोवत हो। मुरा ही नाई, देखो तनी भर हमरे उमर के लिहाज करो। हाँ, हाँ, बताओ, बताओ काका। जैसे ही गाँवी भाषा में कहा जाता कि भैया मूड़े पाई गा, जैसे काटे लायक होई गए खेती बाड़ी। हाँ, हाँ, समझ गए ना, बूढ़ बुजुर्ग आदमी हो, समझाइबो तब तो समझ पाइब। एक जने है। हाँ। बताओ, 2 साल होइगा परदेस गए, कौनो हाल खबर बाप के नाई लेते, ना ससुर आवत है कि अच्छा चलो सीजन पे है तो चली गेहूं पानी अपन सिरजवाई दी। तो बाप के हाल चाल ले कौन जरूरत है, पतोहिया तोहरे लेते होइहैं। नाई जान पायो। का होइगा? पतोहियो हमरी बड़ी खतरनाक ही हो। भवा का हो? जब से वो हुआँ गवा है, वह नैहरे बिराजत ही बाबू। अरे तो होइ सकत है कुछ दाल में काला होए। अब ई कुल हम कैसे कही, लेकिन अब काव बताई, हमहू रास्ता पैड़ा भूल गए, बहुत दिन होइ गए, सोचत रहन अगर मदद कर देतो तो ठीक रहा। कौने चीज की मदद काका? चला जाते हमरे पतोहिया के आन देतो भैया। अच्छा, अच्छा, पतोहिया के यहाँ आन दी। तब इतराज ना हुआ तो हम जाए सकी थे, कौनो बड़ी बात नाई है। अरे मर्दे, हमें कौन इतराज, जब लड़का हमार परदेस है तो हमें कौन इतराज हो? हाँ, हाँ, ठीक है, कौनो दिक्कत ना है। तब कुछ पैसा वैसा देबो कि वैसा ही जाब? नाही, पैसा दे देबे बाबू, लेकिन बैंक के जाए के परी। ई है कि धरे हो तो भाई लगाई दो, हम संझवा के दे देबे निकाल के। अरे हम लगाई देब काका, इतना नाई कह सकी थे तुमका खत्ती हो। हाँ तो ठीक है बाबू, तनी हम चलाई दी, भैंस बांधे के टाइम होई गए। ठीक है, ठीक। देखो, लाए कुल अलगर्जी सौदा निहायत बहाए रही। मजूरी लिए खातिर पछलारवे घरे पहुँच जात। सार लोग आयो मजूरी मांगे, अबे पैसा बकाया परा है सबका, दुनिया भर खर खुद्दुर लाए के हम भर दी। बप्पो हमरे बड़ा नहीं चिंता आदमी हिन, खाना पीना के तो टेंशन है ना रहा। ए बप्पा। का बहिनी? मने तुहा खाना पीना नाई खाए खाए, दिन भर कमोए करा करत हो। अरे तई भाई का फैलाए वाला दिन है, बेकार होइ जाई, पूरा मेहनत पानी में मिल जाई। अरे चलो ठीक है, अब हम फैलवाए ना दी, तो चलो खनवा खाई लो तो फैलायो। मजूरन के ऊपर खोपड़ी खराब है हमार, ला है मैं दुनिया भर खर खुद्दुर भर के सब बहाए दीनी। अब का करबो बप्पा, चलो अब हम सफवाई दीत है। अरे अब एका सफवाई देबो, और गोहूँ काटे लायक होन जात है बहिनी। अच्छा ठीक है, ठीक, कौनो बात ना है, मजदूर लगवाई दो, हम कटवाई दी जब तक है। अरे तो हम मजदूर लगवाई दे तब का कटवाई देबो बहिनी, ठीक है? अरे रहब तो सही रही। ठीक है, ठीक, परेशान ना हो, एकदम हम फैला दी थे, ओकरे बाद आज खाई थे। हाँ, जल्दी से आओ। ठीक है, चलो। बिटियो हमार बहुत परेशान रहती हम्मे खरती। खायन भैया, अब चली त्योहार छाय ली, ओकरे बाद काम काज करब, थका लाग गवा हो। हवा तो भैया सोवे लायक चलत है, बढ़िया मस्त से खाए लिया ने, ते भर लेट के आराम कर ली। अरे राम। घरा तो इहे हुए यार, दुकानदार साला धोखा कइ दिहिस। टाइम से खोले ना यार, बढ़िया जींस का पैंट और बुशर्ट पहिर के तब्बे आई ससुराल। हाय हाय के काका हुइहैं और के हुइहैं? काका, ए काका, पाए लागी। खुश रहो भैया। भौजाई का हाल है? देखो मुराहे तो करो ना बाबू, मने ई बताओ, हम तोहार काका लागी तो हमार मेहरारू तोहार भौजाई लगी है हो? ओहो, तोहरे मेहरारू क बात नाई करीत है। अरे यार, तो पतवा हमरे आइए नाही। अपने भौजाई क बात करीत है हम। भूल के तो नाई चला है बाबू? नहीं, भूल के ना आए, बाबूलाल के घर ना हुआ ई का? हाँ, बाबूलाल तो हमही हुए भैया। तब का काका, मने हम्मे भूल गयो? भैया, हम कब्बो देखे ना आए। बरात आए ना, वसइबे ना किहन तो कैसे जान पइबो? अच्छा, एकर मतलब बिटिया घर से आए हो। हाँ, तोहरे बिटिया के गौंवा के हुई हम। अच्छा, तो अरे बरतिहन के कवन इज्जत होत है, जानते हो बाबू, केहू नहीं उतना ध्यान दियत है। अरे लेकिन बदियन तो इज्जत होत है काका, यस काहे जलील करत हो? जलील ना करित बाबू, जैसे देखो अब हजारन बरतिहन के बीच में एक आदमी क्या ध्यान दे पावत? भौजाई कहाँ है? अरे घरा में यहाँ ही। तब गोहराउन ना है। बलवाई थे, बलवाई थे। ओ बिटिया, तनी पानी ले आओ तो, तोरे गांव से आदमी आया है। किए आइ गए हमरे गांव से? हे, ये तो खदियरू भैया हुआ, ये कैसे चला आए हमरे नैहरे? लाई था पनिया। तो और हाल चाल बढ़िया है भैया? हाँ, सब ठीक ठाक है काका। और खेती बाड़ी का हाल चाल है? सब ठीक है बाबू, यह तो बस तिल कटवाना है। अच्छा, अच्छा। अब गेहूं काटे का मजूर वजूर लगवाए दी, कट जाए। नमस्ते भौजाई। नमस्ते, नमस्ते। और भैया? ठीक है। हमरे बुढ़ऊ उढ़ऊ ठीक है? हाँ, सब ठीक ठाक है, मजे मा है। कहाँ रही हो, इतना टाइम होइ गया, मैं बैठे तब आई हो। अरे अंदरवा रहन, हलो पनिया पियो। पियो बाबू, पियो। अच्छा, अच्छा। काका, अपनो पियो। अरे पियो भैया, हम तो अब खाना वाना खाए के लेटे नहा हो। गुड़े खात हो? अरे जानत हो, हमरे सबका वह सब पसंद है। नहीं, फायदा करत है गर्मी में, यहाँ ठंड बनाए रहत है थोड़ा। हाँ हो। अरे अब कहाँ जल्दी मिलत है ये सब? अमृत के समान है काका, मौके में नाहीं मिलत है। सही बात कहो तू, वही तो 2-4 किलो हमें बांध दियो, घरे लिया जा। अरे ना बाबू, ये सब मोल लेके आन। क्रेसरवा जेकरे लाग रहा बाबू ना, उनके घरे मार पिटैया होइ गवा तो उखड़वाए दे। अच्छा, अच्छा, जा भौजाई तैयार हो। ई का भैया? मने काका भेजी नहीं आने खरती तुमका। अरे बताए न ताए नाय बाबू, ऐसे अचानक भेज देन। अब उनके घरे काम है, 2-4 दिन से उनके मोबाइल में रिचार्ज खत्म है, कैसे बताई दिए बताओ? बतिया तो सही है बाबू, लेकिन अब ऐसे अचानक पहुँचे हुए, कहा तो कि तैयार हो, चलो भेजिन ही आने खरती, तो हमरे कहे मतलब है भैया देखो, जब बिटिया पतुआ कहूँ भेजा जात है ना, तो तनी जानत हो। समझी थे काका, तहार बतिया हम समझेन, जौन कहा चाहत हो, मने कुछ दे लिए कहिया है ना? वह चीज भैया। तो काका हमरे दलिद्दर नाई है, बहुत कुछ भगवान उन्हें दिहे लिहा है, कौनो जरूरत ना है दिए लिए कहिया। तू तैयार हो भौजाई। तो तू का हम दलिद्दर लागी थे बाबू? हमें का पता दलिद्दर है कि ठीक। अब शब्द नाई बोला जात है कौनो जगह, ठीक है? अब तुही आपन बहिन बिटिया पठावे लगबो बाबू, तो वैसे खेद देबो कि जा, तोरे घर वाले दलिद्दर ना है। अरे ठीक है, ठीक है काका, तू ओकरे लिए टेंशन ना लियो, पैसा कौड़ी दे दियो भौजाई के, यहाँ रास्ता में बर बाजार पर ही ले देबे हम सर सामान। ठीक है बाबू, और का, देखो दूसरे धन के अपने घरे बांध के रख पावत है बाबू। जाओ बिटिया, चली जाओ तब। जा भौजाई, तैयार हो। का भैया, तुहू तैयार हो, तैयार हो करे है, हम तैयार है तो हई, बाजारे जाए के रहा तो पहले वे तैयार होइ गए। तब हम मंदिर वाली कौन बात है, बैग उठाए लाओ, हमो के यहाँ टाइम होते, चलो निकर चला जाए। ठीक है, जा चली जाओ बहनी, आए। ठीक है पप्पा। ठीक। ले आओ बैगिया, लाओ। हे भौजाई। का हो भैया? उतरो तनी भर। ई का? गड़िया खराब होई का? गड़िया नाय खराब होई का, मना खराब होई का। आओ बैठो यहाँ खटिया पर है, आओ। जाओ भैया, तुहू इतना घाम बाटे, और कान के अगर खटिया उटिया हो, अब बोले आज तो। अरे क्या कुछ ना बोली, तू बैठबो? बैठो, बैठो। अब क्या बोली ना तो हम तो तुहिन लगाई दियब। अरे क्यों ना बोले, यहाँ देखत हो दूर दूर में यहाँ क्यों आदमी देखाते ना है, सिवान परा है। इतना घाम है, कौनो बात होए तो चलो घरे बतुआई ली हो। बात तो है है, जैसे घरे अब तोहार बुढ़ऊ रहत है ना, बताई पाई दिल के बात, तब दिक्कत होई ना बादी मा। ऐसन कौन बात है कि जौन तू नाई बताए पइबो? कहत रहन कि भैया फोन वोन करत है टाइम टाइम से? हाँ, फोन वोन करत हैं। टाइम से न करते तब्बे तो कुछ मन पिघलत। इसे हम कहा रहन कि नंबर वंबर नाई लिहा हमार। अरे तब भैया कोनो कमवे नाई लाग, तब का घरे ले ली नंबर? लेकिन नंबर ले लियो, हमारे ही लागे नंबर ले लियो भौजाई। अच्छा ठीक है, घरा दे दिहो। घरा तोरे बुढ़ऊ रहत है, दउए नाई लागत है, कैसे नंबर दे दी? अरे कोनो दाव निकाल के दे दिहो। अब नंबर तो छोड़ो, यह लियो। सेकंड में हम मोबाइल लेहन ना। हाँ। ये का रखो? अरे नाई, हमरे मोबाइल है, हम नाई लेब, का कर मोबाइल? अरे तू रखो, ओका जौन पुरनकी चलावत हो बुढ़िया, हाँ। ओका हम्मे दे दियो, लियो एका रखो। एमन गाना पिक्चर सब चलत है। और तहार बटन वाला मोबाइल हुए, दिक्कत होइ जाई ना एमन। हाँ, हाँ, दिक्कत तो रहबे कीन। अब चलो भाग चलो, ज्यादा टाइम होत है। हाँ, हाँ, चलो। भौजाई? हाँ भैया। का हाथ भरे घूंघट काढ़े हो? हटा, हम चेहरा नाहीं देखे देते हो ठीक से। अरे ठीक है भैया, अब केउ आए वाए जाए तो? अरे कवन सार आइ जाए, हियाँ गाँव के आदमी मने चाँद लुकान ना है, अब हम ऐसे अन्हेरे में यहाँ घूमा करी? अब मजाक ना करते हो भैया तो ठीक रहा। मजाक का करी थे भौजाई? अच्छा, एक ठो बात कहबे रहन भैया। का, का, बताओ। मोबाइलिया तो दे दियो है। हाँ, हाँ। लेकिन ओमे रिचार्जवा के करी? रिचार्जवा हम करब, जब मोबाइलिया हम देना तब रिचार्ज कहूँ दूसरे गाँव के आदमी आए करिहैं, तू ओकर टेंशन ना लिया भौजाई। हाँ, तोहरे भैया नाहीं करिहैं, और सुने महंगा ओकर रिचार्ज है। 299 रुपया चाहे हमें गन्ना गोड़ का ही रिचार्ज करे के पड़े, तू ओकर परेशानी ना रखो, ठीक है? अच्छा, ठीक है। हाँ। भौजाई? हाँ भैया। आगे गड्ढा है, कमर पकड़ के हमार बैठो। अरे भैया, तोहार नियत नाहीं सही है, हमें लागत है। नियत नाहीं सही है, मने इतना मानिन मोहाई थे, नियत नाहीं सही है। चलो ठीक है, हम खींची थे गाड़ी, पहुँचाई जल्दी। हाँ, लेके चलो। या ल्यो, बुढ़ऊ तोरे लेटा। नमस्ते बप्पा। खुश रहो, का हाल है बच्चा? ठीक है बप्पा। एक बात बताओ। हाँ। अगर मनई न भेजी तो बुढ़वा ख्याल नाहीं रखते तोहरे? फोनवा लगावत रहन तो तोहार मोबाइलिया बंद बतावत रहा। क्या जाए, फोन चार्जिंगे नाहीं हम लगाए पाए थे, तब स्विच ऑफ परा है, का करी? ओमे ऊ नाहीं रहा पैसवा। अच्छा चलो ठीक है, ले आओ भैया पानी उनी पियाई दियो। अच्छा ठीक है, ठीक। हाँ जाओ बेगो घर में धई दियो। हे ठीक है काका। बप्पा। काका हो। हाँ बच्चा। हमें दियर होत है। अरे तो पैसवा अब्बे जाई थे, लाई थे बच्चा। पैसवा के बात नाहीं करी थे काका, पैसवा तू 2-4 दिन बाद देबो तब्बो चली, है ना? तू ही तो गाँव का एक ठो नीक लड़का। अरे अब काका, अब रहाई देउ, ज्यादा तारीफ ना करो। हम कही थे कि पनिया पे आए के संझक टाइम पी लेबे, थोड़े मन नाहीं कहा थे पिए के यहाँ, जैसे घाम दो मर्दवा, ये कवन बात करत हो? घामे से आए ना काका, लुकहर गए ना, पानी पी लेबे, तबीयत खराब होइ जाए, समझो बात कहिया। रहे दो बच्चा, पानी वानी न लायो। हाँ भौजाई, संझक आई, परेशान ना हो। अब संझक पानी का करे पियइबो हो? संझा के मौसम ठीक रहा थे काका, समझन नाहीं हो बात के। अच्छा चली थे काका, हाँ, जय राम। जय राम बच्चा, समझी तो सही नाहीं है सार, पियासा अब होए के चाही तो का तो संझा का पानी पीते। ओ पतोहिया। का हुआ बप्पा? अरे कहत रहन भाई कि अब ज्यादा दिन लगावे भरे के नाई है, खेते में गोहूँ बिलान जात है। अरे ठीक है बप्पा, लेकिन देखो घरहू काम रहत है, ओतना कुल गेहूँ काटे के कौन मेर हम अकेले करब? अरे हिम्मत कसबो तो कट जाई, हमहू कटाई लेबे भाई। अब तू केतना कटाई बे बप्पा, एक काम करो मजूर राख लियो। हाय रे बाप, तो मजूर राखब नाई बुराई है भाई, उनका खाना पीना व्यवस्था करे के परी, तोही परेशान होबो। चलो, उ सब हम देख लेब बप्पा, कौनो दिक्कत नाई है। चलो भाई, जब यस बात है तो मजूर लगाए देबे, जल्दी बीन बटुअर जाई तनिक भर। वह तो देखत है, रोज आंधी पानी आवत है। चलो ठीक है, तब घर के काम तो निपटाओ, हम गाँव में तनी भर टहर के देख ली, अगर केहू मजूर खाली होए तो भाई कह दी कि सुबेरे से जौन है गोहूँ हमार काटे के शुरू कर दी। हाँ, ठीक है बप्पा। ठीक। काका जय राम। जय राम बच्चा चार्जर, और का हाल है हो? ठीक है काका, तोहरे लगावत रहन। हमरे लगे? हाँ, अरे अगले सलिया कमवा नाहीं करायो रहा, तो पैसवा ले आयन हा। ओ हो बच्चा, याद है, याद है, और भले आई गयो, मान के चलो कि तोहरे लगे जात रहे। कौनो काम रहा काका? वह बच्चा कहत रहन, गोहुआ सोहू कटवाई देते हो। अरे तब काका, पिछले सलिया वाला कम से कम पैसवा तो फाइनल कर दियो। ओहो, एक बात बताओ, कै रुपया तोहार खाए हन? जानत हो लड़का हमार परदेस कमात है, अभी सैलरी नाई पाई सी हो, जैसे पाई लाइ मुँह पर मार देब हो चार्जर, काहे परेशान हो? अरे परेशान नाई हन काका, बाकी और सबके तो देख जे जे कमवा कराइन हा। ओहो, तो यार लड़के बराबर तो हूँ, हम निपटाई दियो कौनो मेर, हमसे तो लइन लेबो यार। अच्छा ठीक है, हम कह देबे, चली थे तब। चार मजूर भेज दो भैया कि रात बिहान में हमार गोहूँ कट के हमरे घर में दाएं ओसाइ के धई जाए हो। ठीक, ठीक। कहिया, कलिया लगाओ के कमवा? कलिहे से लगाए दियो भैया, एकदम देखो मजूर मेंटेन होए के चाहिए, नाहीं कि आए हरामखोरी करे। अरे अगले सलिया देखे रहा काका, एको जने बैठे के पावर रहे हमरे काका। हाँ, चरफर मजूर रहे। ठीक, ठीक काका। ठीक, चलो बच्चा। ठीक। नीक भेटाई गयो हो। दयो सधात है तब ऐसे बताओ, हम अब गाँव गाँव जाइत हेरित और मोहरवे मिल गए। अरे खदेरू भैया। का हो चार्जर? और हाल चाल ठीक है? हाँ, सब बढ़िया। लालटेन काका के का कर रहे हो? अरे भैया, अगले सलिया के बाकी रहा मजूरी के पैसा ले आए ना, और पैसो ना दिन कहा थे, फिर काम करो, अगले महीना में देबे। उनका लड़कवा ठीक ठाक रुपया कमात तो है, काहे नाहीं दिन भैया? बे, कहा थे अब वो ना आवा है, का बोला, सैलरिया। अच्छा, लड़कवा के सैलरिया ना आवा है। ठीक है बाबू, और का हो? और तू ये जुनिया का करत हो सझोक टाइमिया? बा, भौजाई बलाए रही पानी पिए खरती, उनसे वादा किया रहन, उहे आए न पिए। अरे तो तोहरे घरे नल वल नाहीं लाग है? हमरे घरे बहुत नल है बाबू, लेकिन वो पानी ना मिलत हुए तो। अच्छा, समझेन तहार बतिया। अरे भैया, जाओ तू पानी पियो, हम जाई अपन मजूर हियरी। हे, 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 सुनो, सुनो, सुनो। मजूर हियरी का करे बाबू? अरे, का से लालटेन काका के गोहुआ नाहीं काटे क है? बा, तो लालटेन काका के बात है, तो मजूरी हम करब यार उनके खिया। चलो ठीक है, एक मजूर कम पर रहा, तू ही जायो। हाँ, तो बिल्कुल भैया, हाथ मिलाओ। चलो। पनिया पी ली बाबू, जाए के हो। ठीक है, जाओ पी लो, जाओ। अब भौजाई खाते से कहाँ हमेशा पिए क मिलत है पानी। काका, का गरुआन जात हो? अरे बच्चा, कहाँ गरुआन जाइत है यार, लेकिन अब बुढ़ौती में नाहीं उठत है, बताओ, 5 लीटर तेल नाहीं उठत है हमसे। हाँ, तो कहाँ लिहा जात हो का? नीक भवा तू चला आयो यार, वैसे हमार गोड़ पिरात रहा बाबू, खेतवा में ट्रैक्टरवा खड़ा है, तेल खतम हो गया, तनी पहुँचाए देतो। हम कहीं जुगाड़ लगाए, सार लग जुगाड़ लगे। काका, का है कि 4 बिस्सा में सुबेरा गन्ना गोड़े हैं, तो गोड़ा ओड़ा बहुत तेज पिरात है। अब प्यास लाग गई रहा, हम कहा रहा कि थोड़े पानी पी ली ते कुल्ला। अरे तो बच्चा, नलकवा में जाए पी लियो, क्यों तुहे रोके है? अरे पी लियो, लेकिन थोड़ा थका लाग रहा काका। अबे ये हरिया वहरिया का चमर चमर किया हो, हमसे बतवाओ, का कुछ हैरान है? हैरान नाहीं है, जैसे हम कहत रहन कि इजाजत दियो तो ई चौकिया पे यहाँ लेट के आराम कर ली थोड़े। काम चोरी करत हो। अब बताओ तनी भर हमार मदद कर देतो तो कुछ घट जाए। अब भगाए क होए तो वैसे भगाई दे कि भैया ना लेटो, और का फायदा है झूठे परपंच किहा हो। जाओ भैया, जाओ लेट जाओ, आओ हम दई के तेल आए थे खेते में से। हाँ, हाँ, जाओ, जाओ। ये न हो सब लड़का बने बगैर दुबरान रहे, बताओ, हमरे सब रहे, इनके सबके ऐसा सब पन्न पन्न करत रहे। गवा ककवा सार ढंग से चली नाहीं पावत है, कम से कम 2-4 घंटा लाग जाई। भौजेवा अकेले होई घरा में, चली मिल ली भैया। हाँ दीदी, मोबाइलिया तो ले लिया, रोज वीडियो कॉल करके बतवावा जाई। कहो भौजाई। का हो भैया? थोड़े को उधर ये बैठो, हाथ वाथ ना पकड़ो भैया, हमार मूड खराब हो जात है। काहे मूड खराब हो जात है? जब मूड खराब हो जाई तो ओका खरती तो हम हइये हन, दर्द दवाई लाके दे दी अब। नाहीं तो हाथ वाथ ना पकड़ो। सुनो, सुनो। ना पकड़ो कही थे। हम ही कहत रहे हाँ। कि जब मोबाइलिया तुहका दिहन तो एक्को बाजी फोन काहे ना लगे हमरे लगे? नाहीं लगाएन भैया, हम सोचन पता नहीं कहाँ हुओ। पता नाहीं कहाँ हुओ बे, मने घर कुरिया छोड़ के कहूँ लंदन चला गए। तुहका फोन लगाए के रहा, फोन हमरे लगे रहा थे, हमरे मेहरारू लड़के तो ना है कि वह देख के ओकरे बाद में कहते कि ई कौने मेहरारू फोन आवत है। हम नाहीं लगाएन डर के मारे ही नाते। हे भौजाई। ना पकड़ो भैया। अरे सुनो। समझो बात का, हमरे पास आदमी ना है न, समझो। हाँ, समझित है भाई, काहे परेशान होत हो? अंगूठी बहुत सुंदर लागत है, क्या लायक दे रहा भैया? हाँ। अरे, तो हम सोचत रहेन कि नाप वाप दे देती सोनरा खिया, तो सोने की अंगूठी तुमका पहिरवाई दी। अच्छा, चलो ठीक है, दे दिहो, कोनो दिक्कत ना है। तो चलो कोनो टिया। अरे ठीक है भाई, गेहूं कटत है हमरे। हाँ, गेहूं कटे से याद आवा, अपना चलबो खेतवा में यहाँ? हाँ, जाए तो परबे करी। नाही, जैसे काका कहत रहे कि मजूर लगावे के यहाँ। तो मजूरो रहिए, हमहू रहब। हमहू चलब भौजाई, तोहरे खिया मजूरी करे खरती हम हाँ हाँ भर लिहन है। अच्छा। बस खाली तोहरे चक्कर में। अच्छा। बस तो फोन तू करत ना आई हूँ, अब कम से कम वही बहाना तुमसे दुई चार बात कह लिया करब। हाँ, हाँ, ठीक है भैया, कोनो दिक्कत ना है। चलो, हमार कमो तो निकल जाई। औ चली थे भौजाई, नहीं, नहीं, काका आई जाए, हाँ, हाँ, ठीक है, खेते में गए ना, वही वाला वही है। मोबाइलिया तो दे दियो। अच्छा, हाँ, मोबाइलिया दिहा ने, तुमका चलावे खरती तो हम ले जाए, का करब भाई? वह तो। रिचार्ज तो नाहीं खत्म भा है भाई? नहीं, नहीं, अभी नहीं खत्म भा है। अब भाई, 4-5 दिन के बात है, तो रिचार्ज कहाँ खत्म हो जाई? हाँ, हाँ, ठीक है। चलो, यही बहाने हमार गेहूं कटी जाई। हे बच्चा। हाँ बप्पा। देखो, मजूर उजूर तो मिल गए भाई। हाँ। और ये बताओ, जौन परसलिया हसुआ चार ठो लायन रहा, हाँ। वो धरा है कि नवा फिर से खरीदे के पड़ी? नाहीं, वो सब सहेज के रखे है। हाँ, तो देखो भाई, हसुआ हसुआ धरे रहो। हाँ। और ओकरे बादी में यहाँ संझा का ध्यान कइके याद दिवाइ दिहो, बजारे से सब्जी ले आए, क्योंकि भाई मजूरन खातिर खाना बनावे के पड़ी। हाँ, हाँ, ठीक है बप्पा। और एक बात बताओ। हाँ। ऊ खदेरुआ वहीं वल्ला रहा, ऊ तो नाहीं घर मा आवा रहा? नाहीं बप्पा, केउ नाहीं आया रहा। अच्छा ठीक है, देखो हम वही कहेन कि भाई हम चला गए ना तो पता नहीं चला आवा होए घर मा। नाहीं, नाहीं, नाहीं आए रहे। हाँ, घर मा कोई का आवे जाए ना दिहो, इतना इजाजत नाहीं है। हाँ, ठीक है बप्पा। ठीक है, लेकिन याद दिवाइ दिहो, हम भूल जाई तो कामे वामे के चक्कर रहा था तो भूल जाई तो सब्जी याद दिवाइ दिहो। अच्छा, ठीक है, ठीक। ठीक है, जाओ देखो तो, ये कहूँ जात रहे हो? जात रहे बहरवा, वही काम रहा थोड़े का। अच्छा, ठीक है, जाओ देख लियो। ठीक है। हे भौजाई। का हो भैया? सुनो ई। का? इतना तेज घाम है, तू का करे परेशान होती हो, हम काटे दीत है। अरे आइन देखेन तीने जने काटत रहो, परेशान है सब जने, तो हम कहला हमहू कटवाई ली। तू ना काटो, तू है ऐसे बैठो। अरे नाही काटे दियो, जल्दी से खतम होइ जाए। अब तोहरे तीने जने कटबो तो 4 दिन लगइबो, बस तीने दिन में कट ही जाई, तो हमारे एक दिन का पैसा भी बच जाई। तू तो लागत है काको से ज्यादा होशियार ही भौजाई। अरे तब का करी भैया, हमार काम हुआ तो कौनो शर्म लज्जा नाहीं है। हाँ, हाँ। हे ठेकेदार। का हुआ खदेरू भैया? इतने छोट पाटा मा का चार चार जने भिड़ा हन यार? अरे यार, तुम जाओ, तोहरे अलंगिया काटो, हमरे दुइ जने काटी थे अलंगिया ना। चलो भौजाई, वहाँ काटा जाए हमरे, आओ। चलो, चलो। वैसे छाँ है थोड़ा। भौजाई। हाँ भैया। देखा कि कितना सुकून मिलत है, ऐसी पेड़ एक छाँ है। छाँ तो हइये है, लेकिन हम एक ठो बात कहबे रहेन तुहसे। कौन बात हो, बताओ? तोहार नियत कुछ सही नाहीं लागत है हमें। हमार नियत नाहीं सही लागत है? हाँ। रख दियो, हंसिया रख दियो। अब सुनो, हंसिया रखो, इधर आओ, बताई। अब हाथ ना पकड़ो हमार। अरे भौजाई, कितना दिन से हम तोहरे पीछे काहे के लाग हन? काहे के लाग हो? भैया देखो, अब हमार शादी ब्याह होइ गया बाटा, हमरे पीछे ना पड़ो, कौनो फायदा नाहीं है। अरे, उ नाय फर्क पड़े वाला है, तोहरे दुइ ठो लड़के होते तब्बो तोहार पीछा हम ना छोड़ित। सुनो बात कहिया, तोहरे बियाह में गए ना, तब्बे से हमार मन डगमगाए गई रहा कि बियाह हमसे होइ जाए तब ठीक रहा। हमरे बप्पा उप्पा कहूँ जान पइहैं ना तो तुहका जिए न दीहैं। बप्पा तहार कहाँ जान पइहैं? सुनो भौजाई, जैसे हम तुहका इतना चाहित है तो तू हमार दिल ना तोड़ो, ठीक है? इतना कहते हो तब चलो ठीक है। खाना खर्चा कुछ भी दिक्कत होई तो हम लाइके देब, तू काहे परेशान हो? ओका झिंगुरा के यहाँ लइके का चलत हो, सारे छोड़ छाड़ दियो। अरे ऐसे कैसे छोड़ दी? तो ना छोड़ो भाई, वो रही हम और आप का दिक्कत है? हाँ चलो ठीक है, कौनो दिक्कत नाहीं है। अरे छोड़ो हथवा, बन के लोग देख लिए तो लेबरवा कुल। अरे वही सारे कहाँ देख ले, देखो कहाँ काटत है, बिल्लाई चला गए काटत काटत। तो भले से छोड़ो अब। अच्छा ये बताओ। का? छोड़े खरती हथवा हम पकड़ेन है? अरे ठीक है, लेकिन तो अब छोड़ दियो। जब कौनो दिक्कत रही तब्बे तहार हाथ छूटी, नहीं तो हमेशा के लिए तहार हाथ हमरे हाथ से चिपका रही। कौन मेर समझाई तुहैं? कौन मेर काव समझाइबो? मजे मजे काटा करो, कौनो दिक्कत ना हो, तब फिर बाद में यहाँ हाथ पकड़ी थे काटो। हमार हंसियावा का होइ गया? यह लियो, हंसियावा लियो। हे भौजाई। हाँ। उठो तो बताई। अरे पहाटवा तो पूर कइ दिए दियो। अरे पहाटवा का पूर कइ दियो, हियाँ गला सुखान जात है। एक काम करो, चलो नल चलाई दियो, पानी पी लिया जाए। अच्छा चलो ठीक है। आओ। लाओ हम चलाई थे, तू पियो। चलाओ हमार जान। अरे ई कुल का बोलत हो? अब कौनो शक है? हम तहार और तू हमार, तब एमन कौन शक वाली बात है? कहि दें तो तुका बुरा लाग गए का? हाँ चलो ठीक, नाहीं लाग बुरा। तब का? बड़ा ठंड है। अरे ई पेड़वा से हमेशा छाए रहत है। तू पीबो? हाँ। पियो, पियो, हम चलाइत है। चलाई दियो। रहाई दियो। अब हियाँ आओ बताई। का? चलो यही में थोड़े छहाई लिया जाए बैठ के, ओकरे बाद में तब चला जाई काटे। अरे नाहीं, रहाई दो, केउ आवे देख ओख ले तो। एकांत मइहाँ हाड़े है, दरवाजा अंदर से बंद कर लिया जाए, के देख ली। चलो ठीक है। आओ। और किल्लिया कहाँ लाग है एम्मे? अंदरवा से नाहीं लाग है। अरे अंदरवा गपे नाहीं, क्यों पहले कैसे जान गयो? आओ। जानी थे, देखात है, देखो नाहीं लाग है। अरे नाहीं लाग है तो कौनो दिक्कत ना है, चलो 2-4 मिनट बैठा जाई, ओकरे बाद में यहाँ तब चला जाई काटे। हमेशा डराते रहत हो। चली देखी भैया, मजूर लोग कौन मेर काटत हैं। बाप रे बाप, चार्जरवा हमरे साथे कई गा मुराही। बताओ, खेते में दुइये मनई देखात बाटे और पहुँची घरे कही चार मनई लगाए रहन काका। आँय, ये हमरे फरमवा पे कौन लड़के बोलत हैं? हे, छोड़ो हथवा। का भवा? अरे, अब केउ आइ वाइ जाए तो बहुत देर होइ गया। अरे, केउ ना आई जाई, दो तो चार कौनो मेहरारू हो दादा। काहे तू इतना हड़बड़ान है? बे, दिक्कत होत है, चलो। अरे, ई केसे बतुआत ही तो हमार पतोहिया लागत ही, जैसे उजियो ही नहीं देखात है। अब घर से अइबो किहिस रहा, लेकिन खेतवा में देखात नहीं। तू टेंशन ना ले। देखे के परी। छोड़ो, तू काहे जबरदस्ती करत हो? अरे, प्यार मोहब्बत में जबरदस्ती वाली कौन बात है? खड़ी रहो 2 मिनट बस। अरे छोड़ो। काहे तू परेशान ही हो? छोड़ो। कहो ससुरऊ, ई कवन गुल खिलावा जात है हो? गुल काव खिलावत रहन काका, ई खटिया वरचे आए हैं। हट! सारे नहीं के, एक बात बताओ, तोका हम लड़का निहायत मानत रहन, तू सार हमरन घर मा डकैती डलबो हो, हमरन पूत बिटिया पतोहन के ऊपर नजर डलबो, हमरन पूत पतोह के ऊपर नजर डलबो। पूछ लियो चाहे काका। कहो बच्चा, हमार लड़का परदेस है, तो तू ई कवन करम करत हो? मने नाक काट लेबो? हाँ बप्पा, उहा खटिया ढिलाई गिरा तो कल कसवाई दी। हाय रे बाप, हाय रे बाप, मने बताओ, बहिन से आँखी में धूर झोंके लागियो, खड़ी तोहार हथवा में हथवा पकड़े रहा, कवन तू दादा खटिया वरचावत रहे हो? अरे ये जबरदस्ती वरचा। चुप सारे, चुप सारे, तै चुप, बिल्कुल चुप, हरामी सारे। तोका आज के बाद हम अपने घरे मुहार ना देखी, बताए दीत है। तो ये सही से बताओ। कुछ नाहीं बप्पा, बताई ना। हाँ, बताओ। कि बस, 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 हम जान गए। हम आए? वह कही था कि वह खटिया वरचे आए ना काका। हाँ, हाँ, बताइस पतोहवा हमार बताइस। तू खटिया, तोहार खटिया हम वरचब। हरामी साले, तू बताओ, लड़का वह तो कही तू ससुर काहे दौड़ दौड़ हमरे खिया आवत हो? एक दिन हम का अपने समधियाने भेज दिहन, तू तो दादा इतना बड़ा कांडवे कइ डालो। कौन कांडवा? सही बता सारे, सही बता, सही अरे बता। बताई थे काका, बताई थे। सही बता। अरे सुनो, सही बता। सुनो काका, बताई थे। एक ठो मोबाइल इन्हें दिहन, कह दो हमार मोबाइल दे दे, आज से हमार इनके संबंध खत्म ही। आए बच्चा, मोबाइल लिहू है से? हाँ, दिया रे जबरदस्ती। जबरदस्ती दिहन ना। लियो अपन मोबाइल लियो। बताओ दादा, रुके वो ना हो ससुरो। भगाई दिहू, भगाई दिहू। हम नाहीं भगाए, बप्पा भी बहरवा है, वो देखो खड़ा है। एक बात बताओ, ये कैसे एकर औकात है तुहें छुआई? अरे बप्पा, हमार कौनो गलती नाहीं रहा। कौनो गलती नाहीं तो अपन बोरिया बिस्तरा उठाओ, जाओ अपने बप्पा के यहाँ, तो भाई ये पतोहवा हम ना रख पाई भैया। अरे बप्पा, माफ कर दो, ऐसन गलती अब कब्बो नाहीं होई, ऐसन कौनो गलती हुई तो अबकी भगाई दिहो। मने बताओ, तुहें अपन मान मर्यादा तनको ख्याल नहीं रहेगा। बताओ, गैर मर्द के हाथे में हाथ धरे तू बैठी हो। नाहीं बप्पा, अब कौनो गलती नाहीं हुई। चलो ठीक है, लड़का नाहीं है, नाहीं तो तोहर हाथ गोड़ तूर दियत, हम कौने लायक हन, लेकिन अब एका बताए देते कि अब ऐसन गलती किहो ना भाई, देखा बताए दीत है। ठीक है बप्पा। ठीक है, जाओ बताई, घरे जाओ, भाग के अब तू खेते में गोहूँ ना काटो। ठीक। वाह भाई वाह, केहू का तनी भर 2 दिन बैठक मौका का दे दो सारे, बहिन बिटिया ताके लागत है हरामी सारे हो, केहू के मुहारे बैठे दे लायक नहीं है। चलो, तोहार तो खबर लेबे हम खदेरू।